अरे मारा जिन भाई। पागल है, ओकरे हाथ में जीव जहान ना अरे बाटे। माई, उनका देखी में हमार खुशी समाता ही नाई बाटे। अच्छा। हाँ, चला स्वामी घरे में। चुप रहती कोनो चीज। अम्मा। हाँ। कहाँ रहि गए ना बेटा, काहे नाई? अरे आवत होई, गा बाटे ना रामलाल के बेटउआ आने ना लियाई कौतई होए। गाँव देश के मनई गा हमार बहुत जीव डेराता, जानत हू। कहा जीव डेराता है? अरे पता नहीं कैसे लियाई का आवत होए, ठीक ठाक होई कि नाही, का कैसे? अरे शुभ शुभ मनावा, ऐसे जिन बोला, भेना वाला लाइक काजे से हमको बताई देता ही ठीक बा। हाँ। ई जल उल का करे लिए बाटे? अरे बेटवा हमार आवत है ना, ओके तुरंत पहले पानी पियाऊ। पानी पियाऊ, ज्यादा खुशी जिन हो, ठीक है? जौन चीज आए पूरा हम लेबै। तू तो चीजिए पुतारू भाई हो, हम पैसा ले, पैसा। हाँ, पैसा ले, पैसा। तू तो पैसो पे मर जाता हूँ माई। हम पूरा लेब जवन आए, हट पीछे हटा। अरे हट तू, तोहका बदे फिराक मंगाए है, फिराक आए। जानता हूँ? हाँ। जब अही ना, कह देब हमें स्वामी खूब बढ़िया बढ़िया दुई चार 10 ठी साड़ी खरीद दा। जब से उगा है ना फटहिन साड़ी पहिने, तो एक्को नीक साड़ी पहिने ना है। और जानती है, केहू के लियाओ चाहे जिन लियाओ, लेकिन हमें ना 10-12 साड़ी पहिले से लेके आवत होई। हट तू, तू साड़ी लेबू, हम तो हार बनवाऊ। हाँ, तो सब कुछ न लात होई, हम कभी दिलावत होई। बुढ़ाई तो हार पहिनबू। अरे हार बनवाए के का बदे ना, जब जौन तोहर बेटवा होए, जब ओकर बियाह होए ना, नतोहिया ओकर मुँह देखाई देबई। अच्छा, तब तक मर जाबू तब? तब वो तोहरे से कम है। अरे रे रे रे। वही पानी पिए, पानी पिए। उतर, आप बैठे। उतराई दे, उतराई दे। पगला जी ना भाई गुस्सा। बैठे भाई। दिया, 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 दिया। हाँ, ना, ना, भाई, पानी पी, पानी पी। पिए, पिए। हना लाग, अपन चाबी पकड़ा, हम जाते, ठीक बा? ठीक बा बेटवा, जा। हाँ। हाँ। अरे भैया, मिठाई खा जा यार। अरे जाए दे बेटवा, हम ओकरे घरे पहुँचवाई देबई। तू माई जानता, जितना मिठाई लाई थे ना, हाँ। ओकर दबाई धले तू भीतर क्यों दे तू नाई? अरे चुप मारे रहता, ऐसे हल्ला नाई कही जाता ही। भाई, पानी पिए। रुक जा, का मुड़वा मारत हो? अरे स्वामी, गलती से हो गयो। स्वामी, तू पानी पिया। हाँ, हाँ, रुको, पानी पहले पिया। पानी पिए तब। हाँ, ठीक बा, ठीक बा भैया। पी लिया? हाँ, लाओ गोड़वा धो दी, लाओ। अरे स्वामी, थक गए हो। लिया हम तार हाथ गोड़ मीन दे। हाँ, निकाल भैया, जल्दी से निकाल बा। हम कहते का गोड़वा जुतवा के ऊपर धोबू का? हाँ, हाँ। रुक, पहले निकाल ले अच्छे से, तब धोवा। स्वामी, लिया चश्मा निकाल दे। चश्मा जे निकाला, यहाँ धूप ज्यादा लागत बा। हैं? हे बेटवा, ई एटीएम कार्ड है का? अरे जानबू, है ही ना। तब? इन्हें नया कपड़ा ले है। अरे राम रे, तेका निकाल दे होता। एका मॉल से नया कपड़ा ले, अगर निकाल देब ना, तो कैसे जानिए सब नया कपड़ा है? हम तो सोचे ना एटीएम कार्ड है, जौन ऐसे लगा के पैसवा हाथ से निकाल जात है। बात सुन ले। हाँ। पिछली बार जब आए रहे ना, हाँ। तो गाँव वाले का कहें, "अरे सरवा बम्बई जात है, 150 रुपया वाला कपड़ा वो रोडे वाला पहने थे।" अच्छा। इन्हें तो अबकी मॉल में गए जानता हूँ, 1500 कपड़ा ले है और स्टिकर कुल लगा था एकदम। हे बेटवा, हमें बदे कैसी लाई है, हाँ? अरे चुप रहा, बेटी को धो। हाँ, धो दे, धो दे। धो, धो जल्दी से। अच्छे से धो। और ट्रेनिंग बाथरूम में कराना, लैट्रिन वैट्रिन लगा, कुल देखो। ओकर रगड़ रगड़ धो हाथवा से। अरे राम रे राम, धोए दे कादे, धोए पी ले। अरे हाथे से धोवा। पैसा देबे तब धोबे। मैं काबू गोड़ धोनी 551 लेब। नहीं, 5051, तू कम बताया है। हाँ, तो ओकर लैट्रिन वैट्रिन के साफ करे? हे स्वामी, और कोनो दिक्कत तो नहीं भाई? अरे रानी, कोनो दिक्कत नहीं, फर्स्ट क्लास अपन एसी टिकट रहा है। हाँ, लिया तोर पसीना भाई पोछ दे। चला, चला, हे। ए, लेट जा, लेट जा। हाँ, हाँ, बगल में जो लड़ स्वामी, जाए। लेटा। हाँ, भैया हमारा आराम कर ले। रुक जा। हाँ, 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 लेटा, हाँ, लेटा। हाँ, ओलरा भाई, ओलरा। गोड़ा में दे। हाँ, हाँ, दबाई दे। थकी क्या होई ही? यार बैठ, यार, यार। यार बैठ, कुहार मुँह के अच्छे से मीज। तरीके से। ऐसे? हाँ, तरीके से, तमीज से। हाँ, गोड़ा धोनी पैसवा। अबे देव, अबे निकाला तब मिले। हे स्वामी, हे ये अलग दिन हमका दे दे, बजारे पहन के चली जा। अरे भाई, पहन लू। हे पतोहू, तहार ब्लाउजवा और इनका कपड़वा मैच खात बा ना? हाँ, मैचिंग, मैचिंग। लागत है दिखाए रहो वीडियो कॉलिंग में। नाही। हाँ। जाना तो हमार पसंद का हुआ है ना। अच्छा। हाँ। हे माई। हाँ, झोलवा दी, झोलवा देखी का झोलवा लो कुल छोड़ा भाई, आलू खेत बनवाए का है ना? हाँ, सही कहत हो पतोहू, हम तो भुला गए रहे। पहले का कहत हो, एक बतावा। कहत रहे ना, काउ काउ झोलवा में लाई है? झोलवा में जानता कुछ ना लाई है, और झोलवा में केहू के सामान ना है ना। हमार बा, हमार ना। तोहरो ना आइबे, और केहू के ना आइबे। झोला में ना सिर्फ हमार कपड़ा बा। तोका से ना, ये अपने जोन कोइरीपुर मार्केट आए ने, तोका से वहीं दबाव कपड़ा है। अरे राम रे राम। ये हमारा यहाँ ही। अरे, सब, ये हमारा सर्दी वाला कपड़ा है। हाँ, तोहार से कपड़ा जौन है ने, थोड़ा सस्ता देवाओ भी अपने मार्केट से। जा स्वामी, तू मेहरारू बरो कुछ ना लेके आया, तोहार तना सेवा पानी करत हई हम। अरे भाई, तोका से देवाओ ने, तुसे लगा रहा सेवा पानी करा, करा, करा। हे काउ खाबा? जवन खाब ने, हाँ। हमार फेवरेट जानते ही हो का हुआ है? मोटकी चाउमीन। हाँ, ठीक बा। हाँ, नूडल्स वाला। हाँ, जानते ही, बताने ना, ये गाँव आ रही है। हाँ, जा बनाओ। ठीक बा, बनावत ही जाते। हे, हे। हाँ। खेतवा बनवाए क बा लुइया वाला। हाँ। अरे माई, तू सब का परेशान होबू? चल, हम बनवा लेते आलू खेत। अरे बेटवा, नहीं, तू इतना दूरी से आई है ना, थक गया है, तू ओलर के आराम करा, हम सब तीनों मिली मिल के बनाए लेबई। का स्वामी, तू परेशान होता? हम हई माई, यहाँ बिट्टी है, जाए के अपन खेत बनाई, गोड़ गाड़ लेबई, समझा? तोका अभी खेत में जाए के जरूरत नहीं ना। बनवा को, बनवा, बनवा। हाँ, ठीक बा, ठीक बा। भौजी सही कहत है। अरे महाराज, ये भाई। पागल है, ओकरे हाथे में जीव जहान ना अरे भाई, उनका देखिए, हमार खुशी समाता ही नाहीं बाटे। अच्छा। हाँ, चला स्वामी घरे में। चुप रह तू, कोनो चीज तरीके से होत है। ए माई, चला खेतवा बनाइ ले, चला भौजी, खेतवा हाँ, चला बनाइ ले, तब आ जाए। हाँ। ठीक ना है। बेटा, तू यहीं ओलर के आराम करा। हाँ, ठीक, तू सब जा, जा, हम आराम करते हैं। हाँ, आराम करा अच्छे से। हाँ, जा, जा। स्वामी हो, तोहे बरे ना सब्जी, पूड़ी, दाल, चावल बनाई है और जौन है लइके खाइ लिहा। अगर ना मन हो लइके खाए के ना, तो बताया, आउ दे देब तोका हम। हम तोरे हाथे से खाब। ठीक बा। हाँ, आवत ही। तब से हमसे आवत ही। चला माई, चला। हाँ, हाँ, सोवा। जा, तब तक हम बढ़िया से नहाए वहाए के, हाँ। फर्स्ट क्लास रेडी हो, तब हम थोड़ा आराम करते हैं। ए माई, निक लागत है। धर ओकर, चल। जा बेटी, सर्दी वाला कपड़ा है। चला, चला, चला। आवा। चला। सुनू, तोहार बेटवा आवत है, कुदार उदार छोड़ के भाग गयो है, तना राची गोड़े बाटू, तोरा लाजो नाई लग, तोर जंगरे में आग लग जाई अम्मा। अरे चुप मारे रह तू, हमार बेटवा आवत रहा, सेवा सत्कार करे भी तो हम घरे ना जाई ही, दिन भर खेते में पड़ी रही। तू ही सेवा सत्कार करबू तो भाई उनकर होए। और का, हमार बेटवा रहा तो पानी हम नाई करे जानी सेवा सत्कार उनकर। अरे चुप मारे रहा, चला गोड़ा, फट से गोड़ ला, एकरे बाद तब चला बेटवा के लिए शॉपिंग कराई। शॉपिंग करे बर तो रउती नहीं आहा तू। तू बतावा, गोड़बू घास बिनबू? हम देखब तुसे कैसे गोड़त हू, तब हमहू गोड़ब। अच्छा, तू तो बाटू खाली पीते भरे, जबान तहार बहुत तेज बाटे, देख ला। देखा, एतने से लई के, हाँ। और एतने से लई के, हाँ। और एतने से लई के, हाँ। हम गोड़ब। हाँ। और तू एतने से लई के, एतने से, एतने से, एतने से लई के, ऐसे गोलाई में हुआँ तक गोड़ी ना आवा। कहतू ना पूरा खेतवा हम उलट देत, तोहसे जवान हम हइन भैया, तू तो बुढ़ाई गई हो। देखा है अम्मा, बुढ़ापा के अंदर जौन शक्ति होत है ना, हाँ। उ नारी शक्ति एकदम मजबूत वाली होत है, और जौन जवान के अंदर होत है ना, उ नारी शक्ति बहुत कमजोर रहत है। हाँ, उ खाली जीभ लपलपावे बदे होत है। जहाँ चाट देख लें, चाउमीन देख लें, वह बिना मारे घसक ही ने, चाहे जवान हो जाए। देखो, उल्टा जिन बोला अम्मा, हाँ, चला। काम करा, बहस करे से अच्छा है, ठीक है? हाँ। ऐसे गोड़ा फटाफट। यह देखा, हे आई पकड़ा, हे देखा, ई वाला हाथ है, इहाँ पकड़ा, तब जान। एतना नीच के? हाँ, ऐसे गोड़ जात है, ऐसे। अरे, पगलनी यहाँ का हमारे दांत में लड़ जाए, हमारे दांत साथ कुल टूट तार जाए। अरे, गोड़ती वैसे, देखत ना यही है। तोहरे बोले के चक्कर में ना हमार जबनिया लड़खड़ाई जाती है। हाँ, ऐसे ही। अरे, हे रस धसाए जात जा, पगले हाथ के का एकदम? ओड़ाई के नाई रे, गोड़ाई के बाटाई। अरे, हे कीड़ा, कीड़ा। केचुआ हवाई। अम्मा, हमरे डर लागत आ। केचुआ हम है, चाउमीन खाई जबू, ऐसे मोट मोट तो का भकर भकर भर लेबू, देख लेबू। ज्यादा जिन बोलता, सीधा बोला करा, ओका फेंक काम रे ला, ए, काट देबू का बेचारे के? गोड़ा, ऐसे, कादे से। ऐसी अच्छा हमरे स्वामी कहत रहन, चली गोड़ देई का, उन्हें इनके बोलाई ले होई त ठीक रहन। अरे हाँ, बेटवा हमार कमाई के आए बाटे, आराम ना करे। तू खड़ी होके लखा जिन पैतरा। अरे हम ना पैतरा भाई हो, इतना निक कपड़ा पहने। सांस फूलता है, तू गोड़ा। संगे संगे गोड़ावा, अगर सामान खरीदवावे के होई तब। सामान तो खरीदवाइन के बाटे। हाँ, तो पकड़ा खोसियावा और चला गोड़ा। एकरे बाद तब ना चल जाई कोहरीपुर बाजारे बेटवा के लिए आई के। ए माई, थोड़ा सा जा। काऊ काऊ लेबू? हार बनवाऊ बताइत रहे। हार अकेल? हाँ, हार लेबई। चला, दूसरे के मसेधु कमाई पर राज कर, नाही त झंखतू खाई बरे। अरे, हमार बेटवा हमार ऐसे कैसे बोलत हू है? ऐसे कैसे सहित कहत है? अरे, बाप रे, खिचू, खिचू। मारब भाई, ही कुदरियला ना, तोहार मोहरा पिछुआरे हो जाए। भूख लग गवा। हाँ? भूख लग गा। थोड़ा ही और बचा बाटे, गोड़ ला तब चल जाए। अबे उतना मजे का है, काहे नाही ट्रैक्टरो बोलाई जोतवाइलू हम सब भैंसा बरधाई का? अरे ट्रैक्टर वाला पैसा ले ढेर के। आए मारा माई, तू बहुत तेज बाटू, समझू कि नाही? हाँ, गोड़ा। गोड़ दे माई, मऊ। हाँ, हाँ, गोड़, गोड़। तोहरे कहते के मटिया नरम नरम बा, हमरे कहते के मटिया कड़ी कड़ी बा। अरे हाँ माई, जांगर ना लगाई, नरम और कड़ी देखात बा तोहका। हटाओ गोड़ा, गोड़ा हटाओ। जहाँ गोड़ा बाटे, तू ही गोड़ू। बड़ी गोड़ा। होला हो ना, अपन गोड़ी लाई हो, बहुत रब देखावत हो। एको सामान ना देवाऊ बेटवा से, बताई देत ही। हम पूरा लेबै। पूरा कैसे लेबू? हाँ, हे, हाँ, अम्मा, हे गोड़ा। पतहू, चला, तू सुबह ना गोड़बू त का हम ही ना अकेले गोड़ब। चला, संझा गोड़ा, चला बजारे। नाही गोड़ा। नाही, चला बजारे अब बेटवा के संगे। केस बजारे? अरे, सामानवा ना खरीदबू? आ, तू गोड़त रहा, हम बजारे जाते, तोहे जौन चाहे लेहे आऊ। हम खुदे चलबै, हमहू चलबै। हाँ, माई, तू गोड़ा, हम जाते लेके चल, हट। चला, चला। लकलकात आहू, कैसे कहत ही कि ही रहा गोड़ा, हम जाते ले आउब सामान। अरे तब का हो, इतना गोड़े हमार सांस ना फूलत बाटे। का सांस फूलत है? घिया के गगरी अकेला एक ढरकाई देबू, दूध अकेला पी लेबू, माठा नैनू जितना है अकेला सब खाई लेबू, और गोड़त की तोहर नानी याद आवत यहाँ है। हे, जे सोहते बोले, बतावत हुए, उल्टा सीधा कहत हुए। अरे, हाँ माई, देखित ना है पूरा, जौन खाए भी दिन खाए में तो सांसे न लेबू। और अच्छा, मोटाई गई यहू एकदम। ई बताओ तो हमार बिटिया है कि जौन है गाँव के बिटिया है? ई तोहार सौतेली है। लागत तो वैसे ही बाटे। हे अम्मा, पापा एक बियाह और करे रहन का? चल, चल जल्दी सब, चल बकवास जिन ओका कर। लाई ले नहीं, इसके चुराई ले जाए। अबे फिर गोड़े के बाटे। लिया। हाँ, चला। आवा। अरे राम रे बेटवा, ए बेटवा, हे नहाए धोए लिहे, देखत हौ कपड़ा उपड़ा चेंज कइले हे बाटे, केतना निक निक कपड़ा पहिने हैं इन्हें। का बा? उठबा कि सोते रहबा, आराम किहा कि नाई? अरे, ट्रेन में 24 घंटा के सफर करके आई यही, एकदम देहिया ओहिया ना माटी एकदम थका है। इही के मारी त कहे, हमसे खेत गोड़े लेत है, तू आराम करा, अब तो 2 घंटा आराम कर ली है। अच्छे सोए ना देत गए से। अबे, केतना सोउबा? बोला, का बात है? चला बजरिया, हम ऐसे के लिए आइगे सामान खरीदे। का लेबू? हे बताहू, बतावा। ओ, साड़ी लेबे, मेरे पास ना, जब से गा परदेस ना, फटी फटी साड़ी पहिनत हई, एक्कौ नई साड़ी बा नाई। अरे, जब परदेसवा जात रहे, तो ओका 2 दर्जन साड़ी देवाए रहे। अरे, तू पहिन ले, 1 साल तोका गए होई गयो, तनी याद करा। हाँ, हम तो कपड़ा लेबो भैया, अच्छा अच्छा खूब। तोका का? हम भैया हार बनवाउबई। हार? हाँ। और तू कपड़ा, तू साड़ी? और एक चीज कही दा, जानता है राजा, पैसवा ना बैंकिया से निकाल के लियावा, घर एकदम प्लास्टर टेन मेन करवा, टाइल्स वाइल्स लगवाई द्या। सही कहा था, तोरे लिए ना नहावनी बनवा दे, बाथरूम बनवा दे ना। हाँ। अच्छे से पस्तर लगवा दे और फिर वो लगवा दे, शावर लगवा दे, पानी फुहारा मारत है। हाँ, हाँ। हाँ। ऐसे ऐसे गिरे फुहरवा, हम ऐसे ऐसे बार धोई के नहाब। चला। हाँ, चला, चला। चला भाई, तोका देवा दे। चला। हाँ, तू से बड़ी सेवा के हट गया, लाओ चाबी दे। काऊ? दे चाबी गाड़ी के। चला। रुक जा, हटा। चला। तू सजिन चला, हम जात हई। ए, पहले उतर, तै उतर। काहे के? तै उतर, बताओ, तै उतर। हाँ, उतरिए। ए, तू बैठे, तै हट बाहर। काहे के? तै बाहर रहो, तू बैठे, ए, माई, तू बैठे। तोहका आगे बैठे ही, तू कहे अतकुआन हऊ है? माई, तू बैठे। हाँ, बैठे, तै बगल अच्छा, हो। आगे बैठे बा। रुक जा। और घसका? स्वामी रच के आगे जाना। हाँ। हाँ। हम का बैठे? देख। हाँ बेटवा। सीट बुक हो गई, अब खाली नहीं, ठीक बा? तोका अगर आवे के पैदल आओ, नहीं तो बाद में देवाओ। चले नदीगाड़ू आवे तब तोहका बताई थी हम। ज्यादा जिन बोला, ठीक बा? ज्यादा नहीं बोलते हम, चल उतरा माई। ए, तोका कहाँ बैठे अपने मुड़वा पे? तोहका हम फिराक लेते आउब। हम मानब ना, बताई देते। लेते आउब। कहीं मरे जाए। जा, आओ, चल, तोहका सब बताई। इनका नदीगाड़ू के ना 1 महीना आए होई गवा। टंगरा फैलाए के सौते इहन, का जानी कितना इनके नींद चापे बा। इन्हें आए कि जाए जौन है फिर से कमाए। हे, हे नदीगाड़ुआ। दहिजरवा सुनता ही नहीं, हे भैंसवा। का माई? उठ जल्दी से। का भा? का भा? ऐसे पूछा था जैसे कुछ जानता ही नहीं है। अरे बोलबू अब? 1 महीना होई के कहिए जाता है कमाई। माई जानता हूँ। हाँ। अबे 1 महीने कायदे से ना हो ना, हम सोच रहे मेहरारू के लगे अपने एक आध महीना और रह ले। अच्छा, 1 महीना ये बैठ के रोटी तुरबा? जना तहार बाप जौन है दाई के धरे, हाँ? अरे माई, जनते हो, हर साल जाए तो 1 साल बाद ही आए, ठीक बा? अब की जाए, 2 साल बाद आए और ढेर के पैसा लेके आया। अब गाँव अच्छा लगा थोड़ा, तो कुछ दिन और रह दे। नहीं। ए, का है, का है, कुछ दिन रह ले बा। हमारे स्कूल के फीस के भरे, तार बाप भरे? तू चुप रहा, ठीक बा? तू चुप रहा, हाँ। बोला ना, तू मालिक हो? हम मालिक तो आवे की। मालिक माई और माई से बात करता ही ना। माई, जा बात कर ले। बोला माई। ओकर पेपर होए, पैसा लागे ओहमे। जा कमाए मनई कि नहीं। अरे चला जा भाई। ए स्वामी। हाँ। देखा, 1 महीना तोही आए होई गे ना, अब तू जा कमाए सीधे, समझे कि नहीं? देखा तो हमरे हाथ में चूड़ी ना, चूड़ी कुल फूट गई है, फटी फटी साड़ी पहनत है, काने में कुछ पहने के नहीं ना, गटे में टूटा मंगलसूत्र पहने है। अरे कहिया जाबा कमाए, कमाए जा तू, अब घरे जिन रहा, समझा, घरे पिंड छोड़ा। हाँ, जल्दी से जा, हमहू कह रहे हैं। चुप रहा, चुप रहा, चुप रहा, जा। तू सब यार एकदम नाक में दम कइले हाथ गया, चारों ओर से कहता जा, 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 जा। अरे भाई जाब हम अपने हिसाब से जाब भाई। का अपने हिसाब से जाबा? अबे घर पलेस्तर नाई भवा। हम सोचे रहे पुट्टी मरवाई दे, पलेस्तर करवाई दे। हे नहाए बदे सोचे रहे का वो का बोल जात रे? नहौनी। हाँ, कुल कहत रहा कहिए बने। बाथरूम, लैटरिन, कुछ बनवाया? नहीं। जब आए तो से हमार खूब सेवा करत गया, जब ले पैसा रहा, चला हमका साड़ी देवावा, चला हमका हार देवावा, चला हमका कपड़ा देवावा। जब कहते हमार पैसा खत्म हो गया, तोहार से व्यवहार बदल गया। देखा, हम तोहार बैग तैयार करते, तू ही लाके निकला। अबे ना जा, अब किराया बा? किराया है ले जहाँ से रही खोई। हाँ, जाते दोस्त लगे अपने किराया लेके आऊ, ओकरे बाद तब जाइत है। हाँ, तो जाता ना। ना, ये तो के रोकत ना, जा, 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 चला जाबा नहीं, और ठीक रह, जा। चुप रहा, ज्यादा नहीं बोला, ठीक बा? अगर अबकी हम लोग कुछ ना देवाऊ। नदीगाड़ू का देवे की है ज्यादा? हाँ। तुमसे मारे हैं, नाक में दम कइके रखे बाटिन। चला जा, अब, कमाई के। अब गप भाड़ा लेके आए तब जाए। आवे तुमका बताई थी अब ना हम। चली देखी कौनो पैसा उधार उधार देत हन कि नाई। कहिया बे बम्बई से कमाई गया, लग के तोहार पैसा चुक गए। चली अब देखी का होत है। फूट गई तोहार, फूट गई। तू यार भाई की बेईमानी करता यार, तोहार फूटी देखा। अबे ना फूटी, चला। दबा। यार, फूट गई तोहार, देखा, फूट गई, फूट गई, देखा, या है, हाँ, यार। देखा। का हो दोस्त, कमाई के आ गया, मनई ओनई ना चिन्हत है। अरे भाई, का कमाई के यार, जनता ही है। यार, पार्टी ओटी कई दे। अरे, पार्टी के यार, जिन बोला, ठीक बा? का भा? ऐसे बोलता जैसे हम अंबानी, बड़ा पैसा, हम करोड़ों रुपये कमाए ले है ही। अरे भैया, मुंबई से एक साल बाद आई है। अरे, तोहार बतिया सही है, लेकिन जानता हम काउ करी थे? काउ करत है? हम स्लाइडिंग वाला लेबराना करी, ठीक बा? अच्छा। हाँ, हम 12 घंटा का 8000 रुपये मिलत है, 8000 में 5000 रूम भाड़ा खुराकी हो जाए, 3000 रुपये महीने बचत है। अच्छा। और जौन एक साल में बचा रहे पैसे ना, हाँ। कुदाए हमार महतारी, हमार बहन मेहरारू, हाँ। हमारे पूरा खर्चा करा देने कोर से, हाँ। खर्चा करा के बाद अब एकदम नाक में दम कहेन, कहते कमाई जा, कमाई जा, कमाई जा, हमरे लगे भाड़े भर के पैसा ना, कैसे जाए भाई हम? अबे भाई, एक्कौ महीने ना आए भाई, एकदम उजड़े चमन हो गया तू। अरे भाई, जौन 10-20 हजार रुपये रहा, मारिन हमार चुकवा दीन एकदम से। काव खरीदे उनका सही के? अरे हार लीन है, साड़ी लीन है, कपड़ा लीन है। ई हार का हुआ है? अरे पगलेट, हार मतलब गटई में जौन पहिन जात है। अच्छा। भाई जानते हैं, हाँ। तोहरे लगे थोड़ा काम से। बोला। भाड़ा चाहत रहा यार 2000। 2000? हाँ भाई, दे दे, अपन ले लिहे ना, कमामो अब तोहार भेज देब, ले लिहे। चला ठीक है भाई, बाहर ना सजोल देखत है, अगर जुगाड़ हो जाए दे देब तोका। चला ठीक है भाई, व्यवस्था करी, हम जाते हैं। ठीक भी जा। हाँ भैया। जा। हाँ। देखत है, अब एक्को महीने कमाए के ना आए भाई, भिखारी बन घूमत है ना। का करही? अब अपन से राजा आदमी हबे कीन। हाँ, चला फिर लड़ाई आई। चला, लेकिन यार हमार कहाँ बा? पकड़ा। चला लड़ावा। हे भगवान, माई रे, हे माई, खाना लेके आओ तो। ए नदीगाड़ू कहाँ से ही तो माई, माई का हुआ है? खाना लेके आओ, खा ले, फिर जाए दूसर काम देखी। अच्छा, पहले बता, पैसवा मिले कि ना मिले? अरे, एक हमार दोस्त आए ना, कहे शाम के देऊ। शाम के देही मतलब, तब तू शाम के जाबे? और का? हे देखा, उ पैसा उसे दे ना, एक काम करा, तू चालू में जा। चालू में जाई? हाँ। अरे, अमुन धक्का मुक्की खाब का, बाथरूम बैठ जाई? ए, बहुत मनई जात हन बाथरूम में बैठ के, तू चला जाबे, कोनो छोट ना हो जाबे। बिना टिकट के जाबे ना, टीटी हमको पकड़ चालान काट देती, वो जेल में बंद हो जाब। हे भाई, ये टीटी जब आए ना, तू जाए के ना बाथरूम साफ कर दे, कह दे, "हमारे पास पैसा ना, बाथरूम साफ कर देता ही हम।" चुप रहा, ठीक हो, चुप रहा, तू ना बोला। तू जाबे, तोहका लाठी लेके भगावे के पड़े। हे, तू खाना लेके आओ तो। खाना ना है, तोहका चार चूल्हे का आग देबे हम, खाना पीना है, कुल लइके बैग अपन हियाँ झटक से निकला। हियाँ रहे जरूरत ना है, बहुत रह लिया एक महीना, समझे कि नहीं? हाँ। माई जानता हूँ। का? एक आध महीना और मेहरारू के लगा रहे दे। मेहरारू के लगे ना, तोहका रहे जरूरत ना है, समझे कि नहीं? कमावा धमावा पैसा रहने तो मेहरारू तोहे पूछे। हे नदीगाड़ू, जाता है कि लाठी लेके खदेरी तोहका। हम कहा से काऊ भी हुआ है, आराम से एक आध महीना और रहे दे, फिर जाब। अरे नदीगाड़ू समझत नहीं है, एक आध महीना और रहबा, दू चार ठे चुन्नू मुन्नू हो जाए, उहो तो खर्चा लागे। हाँ, सही कहा तो, लेकिन देखा, हमका मायने परदेस में नीक नाहीं लागत, हमका अपन गाँव सबसे बढ़िया लागत है। अरे, तो केका नीक लागत हुई, रुपयो सबके नीक लागत। जा, मने नहीं उठा। जा महाराज, तोरे आगे हाथ जोड़ी कहा, तोरे गोड़े गिर ले, जा कमाई, जा। ए, ये ऐसे ना जाए, लाठी ले जाओ तो। रुक जा भैया, रुक जा, जा। हाँ। कौनो जून समय होत है, देखा, ट्रेन जौन है ने, ट्रेन बा 4:30 बजे के, तो सब बहिनी हमका धके ढकेले हाथ गया। सुना, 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 बस पकड़ के चला जा। हाँ, हाँ, हाँ। अरे बस पकड़ का, तोहार बाप पैसा देन गाड़े हैं ना। बस में पैसा की जरूरत ना है ना, पीछे लटक के चला जाया। अरे भाई, ए, एक बात सुन लो, हमारे सबसे अच्छा आइडिया, जाए के ना रोड पे बैठ जाए के कटोरा लेके, तो सब पैसे दे दें भाड़ा के। तो सही है, खनी भाई यार, बसे पे लटक के चला जाई, चढ़ के ऊपर चला जाई। नहीं, जा तू ट्रेन से जा, लेकिन तोका पहुँचते टाइम लागे। चला ठीक, जात ही तुसे ना मन बा। हाँ, जा। लेकिन अब की अगर आउब ना तो कुछ ना देवाउब, ठीक बा? अब हम जाते, हम लौट के ना आउब अब। लौट के आया। हटा, हम ना आउब। पैसा कमा लिए तब, तब। नहीं, पैसवा हर महीने हमारे खतवा में भेजे जाया। हाँ, आए चाहिए। एक मिनट, तू ही खड़ा रह, हम आवत हई। का? अच्छा, मतलब हम आए चाहे नहीं आए, पैसे भेजे जाए? हाँ, पैसवा भेजे जाए, घर पलस्तर करवाउब ना। तू अपने आप को पलस्तर करवा लो। हाँ, पैसवा भेज दिए, चली जा ब्यूटी पार्लर में। ई का बा? पुरनका जूता पहन के जा, नया जूता उतार। अब पुराना हम पहन के जाब? और का, ले जाबा का ट्रेनी फ्रेनी फेरवाई देबा। हमार बाबू का बियाहे में देहे रहेन है। रानी जानता हूँ, हमार दिल लागे ना तोहरे बिना, हम सोचते तोहरे लगे एक आध महीना और रह ले। देखा राजा, पास में पैसा रहे ना, दिला मना कुल लागे, समझे? हाँ। जा बढ़िया निके निके कमा और अच्छा अच्छा पैसा भेजा बढ़िया एटीएम में। तू सब ना माना जाबू ना? नहीं। चला ठीक, तो हम जाते हैं। हाँ, जा, जा। हाँ, जिउ बियाय ले रहे भाई, रच के ना दिल में एकदम सुकून मिला, ठंडक मिला। जब तक रहे ना हमार जिउ बियाय ले रहे, कमाई न जाए न धमाई के, खाली ही बैठ के खटिया कर तोड़े खाए, चार ठी लोखा बटोर ले होई गयो। ये बोले बतलाए ना दिक्कत। अबकी भैया ही ना, अबकी पूरा पैसा लेके तुरंते खेदे होए। चुप मारे रहा। अबकी आए ना, उ हमरे कुल खाता में भेजे पैसा। हमहू अपन खाता खोला लेब, हम अपने में भेजवा देबे, समझो? चला हटा, हम उलरा दे। हटा, हम उलरब।